ए, रुक। ओ, टक्कल डाकू। अच्छा, ओकर मेहररुआ कैसे है? का बताई यार भैया, तो का रे यार भैया, खतम होइ गए यार परसों। खतम होइ गए? हाँ। के खतम होइ गए बे? जीवमो के मेहररुआ यार, 12 दिन बाद तेरहिया चला आया। देखा, देखा हमार होशियारी, हमसे होशियार है गौना म केउ नाहीं ना। जानता है, दिमाग लगाई थे सब कामे में। 500 के सामान 700 में लइके आई झटाक से। हाँ, ये आटे 500 सामान 700 में लइके आया है। तो होशियारी काम ना भाई। कौन होशियारी है? का कहात है होशियारी? चला जलबे ऐसे देख के। हाँ। ए, रुक! जौन लेव सब निकाल। भैया, हमें सबके पास कुछ ना आवे। कुछ ना है ना भैया। यार भैया, कुछ ना आवे यार। कहाँ गए रहा तू सुबह हो? कुछ ना भैया, इनके मेहरारू बीमार है, उहे करे, इनके लिया आवे। बीमारी हमका पता ना बा। अरे चुप रहा यार भैया, वो भाई एक ठे इनके मेहरारू है। और का सबके 10 ठी होत ही? अरे भैया, इनके मेहरारू ये नोखे में किया है। कौने नोखे बाइक? अरे भैया, हमार कहे के मतलब लाखों में किया है। मतलब लखपति है का? लखपति ना है यार भैया। तो का घूम घूम घुमाओ, तो पहले निकाल मोबाइल तो ले। कुछ नहीं ना, कुछ ना ली नहीं भैया। इनका मेहरारू जौन है बहुत सुंदर है, बहुत नीक है, वो बीमार होइ गया, इनका घरे लिया आया है। अरे चुप रहा तू, नाटक करता ही। नाटक करता है? अरे यार भाई, नाटक करता है? नहीं भैया, इनका मेहरारू कहा तो बेडे पे, मतलब हॉस्पिटल में भर्ती है। वो बहुत नीक है। हाँ भैया। अच्छा, ये बताओ, का भा है? कुछ ना भैया, जानता है, रात में सोइ रही, अबे जागी नाहीं है। वो मतलब बेहोश यहाँ का? कुछ ना पता ना भैया का भा है, बेहोश यहाँ का भा है। अच्छा, ये बताओ, कितना पैसा खर्च लागता? अरे यार भैया, भाई जौन हटे 1000 रुपये डॉक्टर मांगे हैं, कहन बाकी होश में आए के बाद देहा। कहो बस 1000? भैया। रोवा जिन यार, अच्छा रोवा जिन, हम जान लग भले डाकू है, लूटी चोर भले ही, छोरी मारी थे, लेकिन दयावानो है। अच्छा भैया। हमारा दिल बहुत बड़ा है। अच्छा भैया, हमरे सबके लगे एको रुपया नाहीं ना यार, होत तो दे देता दो चार 10 हजार रुपया। देखा भाई, 1000 रुपया कहा दे दी, जौन आज लागे, ओकर बाद ध्यान फिर मिल ले हमसे। चलो ठीक है भैया, दे दे यार, हम सोचे यार। का करे दे दे हैं? मेहरारू एक बीमारी है ना, एक दे पैसा। हाँ भैया, मान। अरे जान ले, दोनों जने के मेहरारू एक्का है भैया। हमारा नाम बता दे अपने मेहरारू से, हाँ? ठीक है। नमवा का भैया? अरे नमवा टक्कल डाकू बता दे। ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। हम तो सोचे यार भैया के दिल ना आटे, दरिया आटे भैया। दरिया तो हाँ सबे खोए, हमारा दिल है, दिल बहुत बड़ा है। चलते भैया डाकू जी। चला। टक्कल डाकू की जय। जय। जल्दी चल बे, हमार मेहरारू बीमारी आए। अरे रुक बे यार, चल तैयार। पहले जल्दी चल, चल जल्दी। अरे सुन बे ना हमार बात। हाँ, सुनावा जल्दी। हड़बड़ा ना, ता मेहरारू कुछ ना बा, हुआं झूठ बोले बचे के ताई। झूठ बोले है? और का? ई हमका दिमागदार मनई कहा थे, जानते हैं? सही है यार, बहुत अच्छा दिमाग लगाया यार। हाँ। पैसो यार ठूंस ले है उसी यार। तो अपने जुगाड़ के ताई करे का, तोहका देब भाई होमा से? 500 रुपये लेब। एक्कौ न देब, बता देत ही। ना तो मिले तो हम बताऊ देब। हाँ, तो बता दे जा। हे रुक, जो लेवा निकाल सब। के है भैया तू से? डाकू है हम सब। डाकू है? हियाँ का करता जंगलवा में? अरे जंगल में तो लूटी जात है, खजाना हेरते हियाँ। खजाना? पहले निकाल जौन लेहो। अरे रुक बे यार, काल तो यार हमका एक डाकुनी मिली रही, उ तोहार मेहरारू रही का? मेहरारू ना रहे, हमार पत्नी रही। मतलब तू दू जने पति पत्नी है? नहीं यार। तब? हम गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड है। अरे यार, कैसे डाकू है तू से यार? जैसे हस्बैंड वाइफ होत ही, हाँ। पति पत्नी वैसे होत ही, लेकिन हम सबे गर्लफ्रेंड वाइफ है। अच्छा, वो कहा त यार, हमहू को रखबे यार। पहले जौन लेवा निकाला, रखब बाद में। अरे सथवा अपने रख ले यार, ढेर माल बताओ कहाँ कहाँ है। सही सही? हाँ। को रख लीन जाए? धइ ले। वैसे हमका लगता है ढेर माल ले आई ही, नाटक कहता है, बहाना मारता है। अरे यार, ऐसन हमका पता लागत रहा जगह जगह ना, तो जहाँ पाई थे अकेले ले लेते। अब तीनों जने रहबे, सब केहू पउब्या। वैसे लागत है सही सही चल जी अपने साथ, सरदार बना सकी थे का? धै लेवा जा फिर। हाँ, असल में डाकू खान इहो लागत है ना, देखा था मोट दाढ़ी। डाकू नाय, डाकू हमार खानदानवा ही रहन है। पहले जब पुराने जमाने वाले रहन। हाँ। जब बकरी उकरी चोरी करत रहन, डकैती पड़त रही। बकरी ना यार, तो? घर में सेन फोरत रहन है। अच्छा, जौन गादा वाला खुरपा ले ले। हाँ। तो ओमे तो उहे गुड़ उड़ चोरावत रहन। अरे तो यार, पहले के जमाना गुड़ कितना महंगा रहन है। तो कैसे करी, तो इनका ले ली हो कि इनका छोड़ी पहले? हम तो कहते छोड़ लेता हूँ, रखा है इनका। ए मुर देखा, पहले बात सुना। हाँ। डाकुनी जौन रही ही, या हिम गई ही, देख लो आहिम। ए, पकड़! अरे, काहे ते भागत आबे? तू इनका देख के हमहू भागे यार। काव किरवा खान ऐठत गोइठत हा। अरे यार, अपने एरिया में यार दो ठे डाकू हैं सारे। कवन दो ठे डाकू हैं? हाँ। अच्छा, एकवा डाकुआ मतलब चश्मा लगाए हुए, टकलहा हुए, बार ना हुए एक्को। हाँ यार, लेकिन तोका कैसे पता? अरे यार, सब जानते हैं, एकवा जो ना मोट के होए गेंडा है। हाँ। हाँ, उन्हन यार जानता तबे हमका मिला रहन है। हाँ। उन्हन से जो ना 1000 रुपया लै लीन हम। कैसे तोका दे देन यार? अरे यार, ई समय नाम ना बा होशियार चंद, होशियारी दिखाए है, जानता है? अच्छा। हाँ, कहा दिखाई 1000 रुपया है। दिखाओ। या बा। असली यार? अरे यार, असली ना देखा या। हाँ, देखब यार, तब पता चले। यार, कड़क नोट या, लावा दे। हाँ। हम जानी यार, हमका देबे यार। अरे नाही यार, अब जानता है, फिर गांव भर में सबसे अमीर हम ही होइए। 1000 रुपया जो ना है हमरे लगे। अच्छा, हाँ यार, 1000 वैल्यू है ना यार। तब? यार, चला पार्टी उर्टी दे फिर, और का? ना, ए पार्टी देख ना, शिवम के मेहरारू, ना, कुछ ना। का भा? कुछ ना यार। अरे, का भा शिवम के? कुछ ना भा यार, उनका हमार लड़ाई होइ गया और का भा। अच्छा, नहीं, कुछ दूसर कुछ कहा जाए। नहीं, नहीं, जा अपने घरे, हम जाते हैं। अच्छा, ये बताओ, तोहार मेहरुआ आराम है? का बताई टक्कल डाकू भाई यार, तोरे साथे गद्दारी होइ गई। कौन गद्दारी पे बताओ, जल्दी बताओ। अरे बतावत है यार, बंदूकिया यार, हमहू कह लेता हूँ ना। हाँ, बताओ, बताओ, बताओ। असल में तू हमरे कनपट्टी के लगे बंदूक लगा दिन रहा, डेराई गए रहे हैं। कथक डेराई गया? जौन बंदूको लगा दिन रहा। तो डेराई गया तो हमें कौन गद्दारी होई गई? यार फिर जाके घर सोचत है, हमरे पास मेहरारुए ना बा। तबे तोरे मेहरारू बियाह ना बता है? नाही यार, बे शादी ना भय बा। 1000 हमार रुपयो निकाल, जौन दिन रहे, निकाल। अरे हम थोड़ो लीन ना है, दे दिन ना उनका 1000। तोका दिन रहे, इबने तोका देत रहे ना। अरे देत रहे तो देवावत रहे, फिर दोबारा ना ले ली थी। कुल मिला के इनके घड़ी खड़ी छोड़ ले बस। अरे चलत ना, बेकार ही तो है। तू हुआँ ना बता पे, तोहार बियाह ना भा है। अब बंदूकियो जौन लगाए रहो। तब तो रोवत ही रहू, कर दे। अब जानते हो शादी के लत लाग रहा है, शादियो ना करावत है, ई बरे आटे हम सोचे शादी डेराई गए रहे। कला कर दो, नौटंकी बाज आ तुझ पे। तो 1000 रुपयो ले लेन है ना। तू तो दे वही है। आधा ना देन, आके हमारे लग भाग के डांट के भगा देन। चलो, हमका देवा फिर, चल, चल। अरे हमका ना पता भैया, हमका तो रास्ता ना, साथ रहता पहले भाई। सुना। का मारा? ठोकब ना तो मैं फिर यार बताऊबे भैया, सब। सुनबे, और रास्ता में हमका मिला रहे नहीं। हम जानता हमारा दोस्त ना है। मतलब गाँव के ना है तोरे? ना है। तो कैसे तू उस दिन अरे, रोत रहो? पहले सुनबे यार भैया, वो हमका रास्ता मिले में बतावत है ना। तो कुल मिला के 1000 रुपया दे। कहाँ मिले ओके अड्डा बताओ ते? हम ना जाने, रास्ता भी रास्ता ऐसे आवा जला बहला घूमत रहा। बहला घूमत तो सब पता बा भाई, मारा भी कोंदवस ना, 20 कोंदा सब बकबे भाई। यार भैया सही सही हमका ना बता, जान ले तोरे बारे कसम। तुम्हारा कसम। अच्छा, जड़ दे फिर भाई, तो तू पतवार ना तोड़ दे। अरे यार भैया, उनके साथे हम ना रहित ना। उनके मुड़े में बार ना, कसम कौन खाता तू? अच्छा हाँ यार, भुला गए थे। चलाओ, टाइम पास जिन करहिया, तुरंत चलाओ का पहले अटैक करी। दानी बना रहबे, दिन में बंदूक रखवाए रहबे कंधा पे, कंधा कट गया था। चला। अरे यार, गरीब को मदद कीजिए तबे हम तू अच्छा रहा होए। करता है, बतावा, मदद करता ही। ए, रुक। ओ, टक्कल डाकू। अच्छा, ओकर मेहररुआ कैसे है? का बताई यार भैया, तो का रे यार भैया, खत्म होइ गया यार परसों। खत्म होइ गया? हाँ। के खत्म होइ गया बे? जीवा मोग मेहररुआ यार, 12 दिन बाद तेरा ही है, चला आया। ओकर बियाह ना भत, कैसे ओकर मेहरारू मर गया? बियाह भा यार भैया, तोहका के बताइ दिहिस ना? हमका उहा बताइस, डिब्बा ले जात रहन। अच्छा, एक अइती सेठ महाजन के उठो। तो एक अइती जिन जाए मुँह, पहले पैसे निकाल मैं। कौन पैसे निकाल भैया? जौन चूतिया बना के ले रहा। देते, देते मारे ना दे दे। उल्लू समझे है ना? ना, हाँ? ले। झूठ बोल के फ्रॉड के पैसा हमसे वसूलत है। हाँ, चल। नहीं। पहले आज निकाले जा, मिला है दू जने आज। उ कुछ ना भैया, हमरे लगे कुछ ना बा। काहे फ्रॉड हमरे साथे किहा? आज हम बिना लेहे जान देब तोका। रुका, बतावत ही तोका, रुका, डाकू, डाकू रुका, बतावत ही। जानता, एक गाँव के सेठ महाजन के बेटवा है, हम गाँव के भिखारी ही। ए बे हट, हम कुछ ना भाई यार, सबसे बड़ा भिखारी था हम ही। हाँ, तो जेकरे माल रहत उहे कहत भिखारी है। कुछ नहीं यार, हम कुछ ना भाई। पहले, ए मुँह। हम कुछ ना भाई यार। डर ना लागत है? डाकू जानता है, डाकू भाई, इनका ही किडनैप कइले बैठे रहा, हम जाते इनके बाबू के लिया के आवे यार। लिया के ना इनके बाबू, पैसा लेके आ, पैसा। हाँ, वो तब एकदम अब माल भर के एक अटैची ले आऊ। 20% तुमको देबो मजा। हाँ, हाँ, ठीक है, जाता ही। रुक जा। रह बे ही। छटपटा जिन नहीं तो। का बाटे? तोका हम किडनैप के उगा, जब आए माल तब छोड़ब, ठीक है? अरे यार, तो उनका करे के रहन, हम का करे ही? तोका गिरवी रख के गन उ? तो हमारे कुछ हइये न वहे नोए। सथवा त घूमत हा। अरे यार, सथवा चलत हा, मतलब कि हमार रिश्तेदारी होई है यहाँ उनका। जेका देखा ओके साथे घुमावत रहा, तबे कहा था कि जनबे नहीं करते। हम कुछ ना जाने तो उनका। पहले ही बैठे रहा आराम से, ना बैठे तो फिर बतावा, बैठे के जुगाड़ करी तोका। हाँ, आराम से बैठ जाए। अब सनकिया जिन जब तक वो आ न जाए, हैं? अबे, खड़ा हो। वो आवत काहे ना, इतनी देर होई है? ओका तू सब जाना, हम का जानी? बैठा है तू तो का है? बोला जल्दी नहीं, मारा भच्च दे, दांत तो टूट गए भाई। अरे वो बहुत बेकार है, भाग गए बहाना बताई के। बेकार है? हाँ। साला हमका लगबो करत, चश्मा लगाए, वो अंदर कुछ ओकरे दाल में काला है। जा हेर ना, सहारो निकल जाए वो। कुछ ले आ तू? हम कुछ ना ली नहीं। मोबाइल ले आ। मोबाइल ही है बस। वह दे देना यार। अरे यार, जा उनसे ले, वो निकल गयो ये सब पैसवा लेके। अच्छा चल भाग, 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 भाग। साले जौन मिलत ही यार, उसन मिलत ही। कुछ ना। चला दूसरे गाँव चली।